बाबू, I love you बाबू। हाँ, हेलो। का हो, ठीक हो? का ठीक है? इतना पानी बरसता 3-4 दिन से, किचिर पिचिर में एकदम नरक होइ गयो बाकी। अरे बरसत है त यार ठीके बाटे। आ देखत हऊ इतना डीजल महंगा बाटे। अपना तो परदेस में मजा लेता है, पक्का पे बैठा है। ये गाँव में किचिर पिचिर में हमार जौन हाल होता ना, हमहीं जानत है। कवन हाल? तू फोकट खाऊ बेहाल। खाना बनाइला, खाइला, चदरा ओढ़ी सोवा। का करबा का, हमका बोलाए ले जाना न्याय, हमहू आउब बम्बई। अरे यार, तू अइबू मुंबई? तू अइबू मुंबई, माई बाबू के देखे, बतावा? त ठीका ले है का तोहरे माई बाबू का हम, जाना? ठीका के बात करत हू, सदिया के ठीका ना हमरे मइये बाबू लेहे रहेन। हम शादी में एक्को पैसा लगाए ना है, समझू? ठीका ठीका करे हो। तोहर बात सुन के ना लागत आज हमें ठीके जाए पड़ी है। बनाए खियाए के? हम का करी, यहीं बनवत खात जाई, हम ना जानती। अच्छा ठीक बाटे, एक बार माई बाबू से पूछ ला। अच्छा। हमरो मन बाटे, तू आवा, बने खियावा। लेकिन हाँ, बाबू मनबे न करिहें। मान जइहीं ना, हम जात ही पूछब बाबू से, वह बान दुआरे घास पीटत हन, जात ही उनसे पूछब और कह देबे हमका जाए दें। अगर बे बाबू मान जइहें, त कैसे अइबू? अकेला आइ पइबू? हाँ, गउँवा मा फलाने बेटउआ जात, ओनही संगे हमहू चली आई। फलाने के बेटवा के चक्कर में ना पड़ा, नाहीं तोहरे चक्कर आइ जाए, समझू? अब अब्बे तू इहाँ आइन जाबू, इहाँ बड़ी दिक्कत होत है, समझू? तोहे तो दिक्कत होबे करे, मैं जौन रंगरलिये मनावत है, हम आइ जाब तो तोहे रंगरलिये मनावे के ना मिले ना, तो दिक्कत तो होतइ बा। रहाय दो के यार, हैं? ए, रहाय दे यार आवइ के। नहीं तो तब हम आवत है, तोहे कवन दुख बा? आदमी सुखी होइ जात हन, खुश होत हन, मेहरारू आवता तो तू एकदम कहत है जीना हुआ। बियाह करे है ये खाली माई बाबू के सेवा करे बिदा? अरे, जब माई बाबू के सेवा करबू तब त मेवा पाइबू। तू यार उल्टा हमही के समझाइबू। ना, हमार कौनो शौक सपना ना ये है क्या? जिंदगी भर इहे चूल्हे बर्तन करत करत मर जाबई। रहा दिया रहो, हैं? एक काम करा, तू रखा जाना, तोहे दिमाग सिमाग बाना है, तू ना समझबा। जवन तुम्हें गुलछर्रा उड़ाए रहा है ना, रुका 2-4 दिन और हम आवत ही। आवा, कैसे अइबू? टिकट न पइबू, बाबू के बेवकूफ न बनाए पइबू, समझू? कैसे ना आउबे? आवत ही, हम जात ही बाबू से पूछे न, कैसे ना आवे देही बाबू? हम अपने जीरक सांसद करी। तू कबहू कहा तब ना, तू कहबे नहीं करता। रुका, हम बाबू से पूछ के आवत ही। रखा अब, चलत ही काम करे हम। हाँ, रखा। डींग डरामा इनके रोज भय रहत है।